का हो, का करत यह? बड़ी भराए पड़त यहाँ, वैसे न वैसे चली जाओ तू मोबाइल के। काहे बहुत सोच में बैठी है तू? सोच में ना बैठी है, ऐसे न बैठी है हम, का वो कहथिन, तू कैसे चली आऊ? बड़ा खुशी है। हम तोहका देखे सोच बैठ रहे तो हमार खुशी रहे हैं। पता नहीं कौन के सब बात में खुशी रहे, कुछ पता नहीं है। काहे के बूढ़ा में कुछ बोली नहीं का तोहका? ई बात खुशी, अब हमसे भेटावे ना भए हम। हाँ, तो यही कहे से हम दुखी है, हमसे भेटाए रही नहीं। का कहत रहे? का कहत नहीं, तू सनी हमका खियौतू नहीं, का खियाए बाटू अबे तक? तो अब इतना खियाए बावजूदो ना खियाए, यही तो का बतावा। चाहे जितना खियाए डबू, उनका पेट ना भरे। आ जौनिन से देखबू तौनिन से सेब, संतरा, केला, काजू, बादाम खाते निकरत हिन। हाँ, तो कहा नमकीन बिस्कुट चबाते रहत घरे घरे में कहे अम्मा का बनाई, तो कहत हियाँ, हाँ, जा जौन मन का बना, तू का खियाई डाले, यहाँ हमको का खियाई डाला, खवा खवा मोटवाई दीन है। अब बोला बात होत है। अब कितना मोटाई है? पता नहीं, जा अब तू ही ना अपन जानू, अब यहीं जाइए, तू ही ना अपन देखू, हमसे अब का उनका कही? पेट भरे भराए ना। जाओ। आ यार बैठी हैं, देखत यहाँ तबीयत हमार वैसे खराब ही है, कहीं सेबो ओब नहीं काट के दे सकत जातिन कि दे दे खाई होई। आई अम्मा, का डॉक्टरवा कहे हा सेब संतरे खावा करा का? आउ का? जब देखा तब आ जा, कतौ हियाँ पंचायत होत या कतौ हुआँ पंचायत होत या, दूने का पंचायती का आदमी का हमका खियाई जावत नहीं। अबे एक ठी खाता वहाँ, अबे एक ठी लेके आएगा काट के दे बरे। तो काट के दिया तू फिर इनका, और का हम ना देबो, ले। बस खवावत या भगवान ने देखत हैं, जानू मनई ना देखत हैं। तो है पेट अब ना भरे, ठीक है? जौनिन से देखा दुकान जाइए तो घुसरी रहिए तो खाते रहिए नमकीन बिस्कुट, कुछ नहीं, 5 रुपए कुरकुरवे लेके चबात रहा। का जानी कहाँ मार हमका तू खवाई जावत है, कब खावत या कब खावत देखत या। सेब खाता होती है। हाँ, सेब ये इतना सेब खाई ले तो पेट भर गया हमार। काहे काट के दे के तो आगे दुनिया पंचौरा करत गया। एक काम करा, तू ही इनका सुना, तू ही इनका सुना। ठीक है? हमका सुनने का शौक ना रही है। आप यहाँ चला उठ के चली जाए, इनका का बोल दिन कहीं बैठ के खाई। खवावत गया, जब होए तब कहिया खवावत है, खवाओ का जानी का हमका खवा दे। तोहार पेट अब ना भरे। चला उठा, ना भर पाओ। ठीक है, चाहे खा चाहे जिन खा। जा, जा। पकड़ा ले। हाँ, हम अपन अपन काट के खा ले, बा चक्कू तो है यहाँ, यहाँ बा। ले, अपन काट के खा ले, आई बैठी है। पंचायत करत यहाँ बैठ बैठ बता। भूख लागत यह का एक खाई। अचार परेठा देहे यहाँ ही हमसे खवाए। बतावा, आ इतना हमरे दवाई उवाई खाती, इतना भोंबई सेब ओब खाए, जना को तो जनाता ही नहीं ने। का जानी का एका बने बने धरे यहाँ के एका ले खाए, कटे ऐसी हमका खवाए, हमरे खून बाढ़े। के कहा खून बाढ़े के और हम क्या हो जाब, खटिया पे पड़ जाबे। लावा तनी के एक आध कवर खाए ले। अरे राम, गटई न ले आई। बतावा, जब सेब संतरा हर एक चीज खात ही। का भो अम्मा, काहे बरबरात ही? आई जब देखा तब तोहार मुँह चलत रहत, का कुछ रही है? हमन से मांगी नहीं, तू तो देतू नहीं। तुहू ऐसे यहाँ। अब जब मांगी ही तो का करी? इनके 24 घंटा देखा मुँहे चलत रहे था, मुँहे चलत रहा था। का करबे करबू, उनके मुँहे बना है खाए खाती। ओलरे ओलरे खाइए, बैठे बैठे खाइए। हाँ, तई नहीं 4 बजे रतिया कूट के खाइए, दिना में खाइए, खाबे करिए। बतावा का कहत क्या कहिले? इहे अचार परेठा खाए हमरे खून बाढ़े शरीर खून में। बाढ़े। जब देखा तब सेब, संतरा, केला खाए पड़ी यहाँ, तो भूख लगे इनके। डॉक्टर बोले हरी सब्जी खा के, ऊ ना खवाए। ओका कह दे ना खाइए। हरी सब्जी खरीद हमका खियावत क्या बने सब जनी की जब देखा तब खटिया से मचिया, मचिया से खटिया भैया, ये ले यार हमका दे दे लठेसा। पेट भरा बाटे, खाए के मन तो आहे नहीं। तनिको गर्ज ना है तोर से निक माई बाप ना है, बुढ़ापा ना है खवैया। हमर के बुढ़ापा जौन यहाँ तोहरी तरह नखरा पादे वाली ना है। अपना तो खियावा भाई, आ जा तोहार माई बाप तो गिर गिर पड़बू। भाई अगर नखरा पादे ना तो हम बोकला छोड़ाई दी तोहरी जैसे तू आ। यहाँ हमका लग गया, उहे दई दे यहाँ की लैला ठेसा, लैला ठेसा, लैला खा, तू ना खाबे हम ओका। का खाबू? जब तोहार पेटा भर रहा 24 घंटा तो का खाबू तू? जा। ले, जा। अब गया है, बोलत दू बहुत ताव में, अब रतिये खनवो ना खाइए, आ खाना ना खाए, 15 जगह बतौबो करिए। झोला उठाइए, चली गइए बाजार, खाए अइहे छोला समोसा, लई लइहे सेब संतरा, चुपके से कोनिया घुसुर के खाई लइहे, तो कहीं हम खनवे ना खाब। करबे का करबू, जेकर जेकर आदत खराब होइ जात ना, ओकर कबो ना सुधरे, तो उनका आदत खराब जेकर पेट नाहीं भरते, उहे अइसन करत है। उनके कब भरा है? हम तोका सही बतावत है। देखा, ई सब तीत लागत, उनके पेटवा में जरइ लागत है। और जो नमकीनी अमकीनी खातिर ना जरते पेटवा में जाई के। का जनी, ओन जाना, अब सेब ओब तो लइके खाइ लिहिन, होइ के पेट भर गवा। जितना पैसा है बुढ़िया कहत है, पूरा पैसा खाए के बहाई देती है। ओने खाएंगे ना, ये डाटा तो कसम तोका देंगे पैसा। इहो ना कहत लाओ बाजार के साग सब्जी लिए आई। कुछ ना लेके आई। चला जाए।